18 बरस की कवारी कली थी। घूंघट से चेहरा छुपा के चली थी। जोरा जोरी, जोरा जोरी गन्ने के खेत में, हो गई चोरी गन्ने के खेत में। 18 बरस की कवारी कली थी, घूंघट से चेहरा छुपा के चली थी। जोरा जोरी, जोरा जोरी गन्ने के खेत में, हो गई चोरी गन्ने के खेत में। आज ललका दखिनाहा, आज जो गन्ना में केहू घुसी गए, केहू जो चोराइस गन्ना, तो वही गन्नवे ले गन्ना तेका छट्ठी के दूध याद देवाई दियो। अरे हमार जिज्जी, अरे वह देखा टकल गंजवा, चोरावत बा उखुड़िया, चोरावत बा हो जिज्जी। अरे सही हो दखिनाहा, ई कहाँ से टकल गंजा आई गए? अरे राम हो राम, एकरे तो मुड़वा में बरवे नाहीं बा एको। अरे जिज्जी, ई तो नया नया मनई देखे के मिलत बा। अपने गाँव में तो यस टकल गंजा नाई केहू बा। कौन हो टकल गंजा? आ कौन हो रे टकल गंजवा, हमार उखुड़िया चोरावत बा? कौन मेहरारू हमें बुलावत बा टकल गंजा कहि के? ओकरे के ऐसी तैसी, इतनी हिम्मत होइ गए है का? हे जिज्जी, ताकिस तो, ताकिस तो आदमी बा टकल गंजवा। अब पूछा के होए, के हो उखुड़िया में घुसा बा, ओकरे डर नाहीं लागत बा। भारत देश की यही सभ्यता है, यही संस्कृति है। क्या आप लोगों ने सीखा है, जरा बताइए। आपके गांव में कोई मेहमान आ जाए तो आप उसको टकल गंजा करके संबोधित करेंगी? हमारे देश में नारियों का इतना ऊंचा दर्जा है, इतना सम्मान किया जाता है, और आप लोग हैं असभ्यता रूप से बात कर रही हैं, टकल गंजा कह के मुझे पुकार रही हैं। सम्मान वम्मान हम नाई जानित, हम इहे जानित है कि तू हमार उखड़ी चोरावे घुसा हया, तो हम जौन पाइब तौन कहब। के हुआ तू? आज से पहिले तो हम कब्बो तुहे नाई देखिन गउँवा में। ये जिज्जी, बड़की जिज्जी हो, हम्मे लागत है कि नारायण पंडित किहाँ कौनो मेहमान आए बा उनके। हाँ, ओका जौन सब जनी टकल गंजा बोल दिहु है। होई रे ललकी, मेहमान हो चाहे जौन होए, जब चोरइहैं तो कहब नहीं। मुझे ऐसे वैसे ब्राह्मण मत समझो। अगर आप लोग असामान्य बात करेंगी तो हम अभी श्राप दे देंगे। और एक बात आप समझ जाइए, मेरा श्राप कभी खाली नहीं जाता। या पंडित, हम्मे ना सिखावा। पहिले जमाना में होत रहा कि सराप वराप लागत रहा, अब के सराप वराप नाई लागत। ट्रक भर चूहा खाई के चले बिल्ली हज करे। आजकल का पंडित हईन कि मीट मुर्गा कुल खात हिन, पंडिताई करत हिन, तो उनका सराप लागी। आई कुल छोड़ा पंडित, हाँ, सराप वराप। तू काहे खेते में घुसे हमरे जिज्जी के खेते में? काहे उखड़ी तो चुराया? ऐसा है भारतीय नारियों, मैं आपका गन्ना नहीं चुराने आया था। मैं इसी रास्ते से गुजर रहा था, तो मैंने कुछ यहाँ पे आवाज़ें और कुछ हरकतें देखा, तो मैं खड़ा हो गया, थोड़ा सा देखने लगा कि क्या माजरा है। और आप लोग हमें तब तक टकल गंजा और क्या क्या नहीं बोल दी। क्या यही आप लोगों का सम्मान है? ए जिज्जी, काना रहे काना कोची जाए। ई टकल गंजा हई तो टकल गंजा कहे उठा तो चिढ़ गईन। पंडित जी, पाए लागी। अरे का होई गए? हाँ, काहे आप इतना गुस्साई गवा गा है? बतिया का है? अरे सुखे भैया, ये तीन महिलाएं हमको टकल गंजा कही हैं, टकल गंजा कह के बुला रही हैं। बताइए, यही सभ्यता है इन लोगों का कि गांव में आए हुए मेहमान को टकल गंजा कह के चिढ़ा रही हैं, मेरी हूटिंग कर रही हैं? अरे पंडित जी, इनके लोगन के बाती पे जावल जात है। अरे आपका तो खाली टकल गंजा बोलिन है, और हमार तो मेहरारू हुए महंत गिनी। ये जो मोटका हईन, ये हमार मेहरारू हुए। हमें तो रबड़ स्टाम्प कहि के बुलावत हिन कि रबड़ स्टाम्प हो, जहाँ मन कहे वहाँ मुहर ठोक ल्यो, जहाँ मन कहे वहाँ खड़ियाए ल्यो। कहिए दिन नाई रात कहो तो हमें रात कहे के परत है, रात के दिन कहिए तो दिन कहे के परत है। हम का करी, हम परेशान हैं। चौका बर्तन से लइके गोड़ हाथ इनके मीजे के परत है। नाई करब तो ठोक जाब, मुंगरी मार मार जाइत है। मजबूरी है, मेहरारू से केउ जीत पा है यह देश में? इहो तो जाना जाए। ये आप जौन कहल जात रहा कि महिलाएं जो होती हैं वो बहुत ऊंचा दर्जा दिया गया है, सही बात कहा गया है। आपने सही कहा है पंडित जी, इनका इतना ऊंचा दर्जा है कि ये कुछ भी करें तो हम मर्दों को सहना ही पड़ेगा, चाहे मारें, चाहे पीटें, चाहे टकलगंजे आपके बोलें, सहे तो आपुक परी ना, काहे से कानून इन्हीं का सुनेगा। महिलाएं जो कह दी वही कानून है इस देश में। देखे ललकी दखिनहिया, ये झिनकुआ का पापा जैसे इन्हें टाइम मिलत है, तैसे हमें बेइज्जत करे शुरू कर दिया थी ना। अरे ये दहिजरू पूत घरे चले तब इन्हें हम बताई। इन्हें जब चलाई इन्हें गाँव गढ़ी रिश्तेदारों से हमार बेइज्जती करे लाइन, आज इन्हें भगवती माई ले जा, आज इन्हें हम घरे बताई आज। आज इन्हें हम खानवो नहीं तरसाए देब आज खाए खातिर। सुखे, तुम सह सकते हो, तुम्हारी बीबी हैं, लेकिन हम या कोई नेक इंसान नहीं सह सकता है कि ये टकलगंजा कह के संबोधित करें। अरे पंडित जी, अगर कोनो इनके लोग के तरफ से गलती हुई के हो तो हम माफी मांगित है। अब जावल जाए, बात खत्म करा जाए। जाना जात है कि ये जो ना महिलाओं से नहीं पेश आना चाहिए, महिलाओं से कोई पेश आ भी नहीं सकता है पंडित जी, इन्हीं का कानून सुनेगा। आप तो समझदार हैं ना। कुछ बात सुखे भाई आपकी भी सही है, इनके मुंह लगना बेकार है। ये पढ़ी लिखी नहीं, अनपढ़ जाहिल गंवार किस्म की औरतें हैं। हम जा रहे हैं क्योंकि हमें देरी हो रहा है, अभी हमको प्रवचन कहना है और इन लोगों के मुंह लगने का हमारे पास कोई वक्त नहीं है।